अरे नहीं के। सारे के पेड़ों में बांध के टांग दीन जा। मेहरारू बिंदिया मंगाए बा, ठीक है। लाली मंगाए बा, ठीक है। पाउडर मंगाए बा, काजर मंगाए बा, सिंदूर मंगाए बा। ठीक है। का का लाई? बात तो सही है। यार, तो साइकिलिया हमार लागत बा यार। सरवा कहाँ लेहे जात बा? हे! हे सारे, हे! रुक, हे! रुक सारे! कौन है सार, छुआए बा इतनी देर से? चैनी उतर गई साला। का रे? तो साइकिलिया कहाँ हमार लै जाता है यार? हाँ यार भैया, साइकिल के हमारे तो है। सारे, साइकिल हमारा, एका हम चिन्हत है, कलर एके चिन्हत है हम। ठीक है। अत का केतना कलर होत, बहुत तरह कलर होत। सारे, एके का हम चिन्हत है, हमारा साइकिल आ देखा, यहाँ चूना खात रहे हम लगाए। ये साइकिल भैया हमारे तो है ना यार, झूठ ना बोला करा। पहले साइकिल खड़ी कर देना, मारा तोका दो तीन रापड़ बांध तोका। कौन निशानी बा बतावा, हमारी साइकिल? सारे नहीं के, सारे ये चूना देखाए अलग भाई, हैंडल हमारे यहाँ वेल्डिंग कराए ही, साइकिल सारे हमारा, का आधार कार्ड देखाई हम? अरे यार, हमारे तो है, बताओ तो। साइकिल यार हमारा आटा देखा, ये चूना लगाए ही, हैंडल हमारा वेल्डिंग है यार। चाहे चूना लो, चाहे कत्था लो, ठीक भाई ना, साइकिल हमारे आटा है। ना खराब कर दो ढेर के मारे। तो यार साइकिल का हम छोड़ा पहले, साइकिल छोड़ा हमारे। साइकिल तू हमार ले, चुराए ले है, बता दा कहानी। कैसे तो है आटे? कैसे तो है यार? तो साइकिलिया हमार का होई फिर? हम तो अपन जा हेरो जहाँ तो आ होए। साइकिल हमार यह है, हम अच्छी तरीके से का चिन्ह, भला अपन मेहरारू न चिन्ह हमने का? हत्या। साइकिल हमार यार, ना तो का भाई मारो भाई, कहीं रोपने के जान ले, हाँ। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। साइकिल हमार कैसे गिराया तू? साइकिल हमार है यार। दिमाग नहीं खराब करा बस तू। तू हमरो दिमाग ना खराब करे, बता देते तो का हम। छोड़ा भले। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। तो सारे नहीं क्यों नहीं हो? भाई। ससुर साइकिल हमार ले जाती हैं। दिखा दिन बड़ा सारे अब जान थवा। ये साला कहाँ मिल गया रस्तवा में हरामखोर? इतना बढ़िया मुश्किल फंसाए रहे साला। हमें चला 1000-500 जुगाड़ होइ जाए, मगर ये तो साला मिल गया रस्ता में कानी कहाँ हरामखोर। आज के दिना बेकार रहन कानी के मुँह देख के उठा रहे हम। चले के तो दूसर मुश्किल हेरी अब। ठीक है। बतावा सारे कहाँ साइकिल ससुर चोरा ले जात रहे। इतनी बढ़िया साइकिल हम हमेशा दुआरे खड़े, दुआरे शान या शान। बात तो सही है। ऐसे तो मेहरारू ना पता कहाँ रहत है। का रे? का बा? का करता है तै? का करता है? केस बड़ा कुकुरवन की ना हाफत है। हाफत का वही? घरे दुआरे कुछ देखा तू कि नाही? का देखी? का देखबू? दुआरे साइकिल खड़ी रही, देखत या चोर चंडाल उठा लइ गएन है। कब? कब? तू बेहोश गोली खा के सोवत यहाँ तो का देखाए? वो जात रहे यान थोड़ा घूमत आ रहे, का सामान कहाँ जात रहे लावे? लाया हमार सामानवा? सामानवा का लाए? सामानवा जात रहे लावे, तब ताई देखाई कि हमार साइकिल। बात तो सही है। लेके भागा जात रहा है। कैसे न कैसे दौड़ा के पकड़े ओका सारे का। ठीक है। अब बतावा, तू हमार सामान ना लेके आया, हमार मेकअप कैसे होए? अरे मेकअप जाए भाड़ में, पहले देखत या साइकिल चोरा जात रहा, बतावा क्या मेकअप करा के बात होगा। चला साइकिल ये पाए तो गया। ला पैसा तो इन 10,000 रुपया। केस पैसा? आए काम बा 10,000 के। फंस गया सीएम। पैसा वैसा ना आया है। का होई के पैसवा? सारी जिंदगी तो हम कमा कमा तोका पैसा देहे जात है, एक एक रुपया जोड़ जोड़। का होई के पैसा? भैया के बियाह परा रहन है, आ जानत ना आया कि भैया के बियाह में खर्चा लागत है। अरे तो हरामखोर, पैसो तो दे, भैया बियाह में एको ना पूछे हमसी। तोसी का पूछी, हर चीज तुहिन से पूछ के करा करी। आज पैसवा दीन, हम कमा कमा देते, पूछे जाबू गाँव वाले से। उठा तो। उठा मत दिखो। एमे चबिये ना है। करे विजया, कहाँ गए? हाँ, चाबी लेके आ जल्दी, गाड़ी में चाबी ना आया है। रुक, भैया बुलावत है, चाबी लेके दे के आवत है, बताई तोका भाई हम। आवा तोका आज हमहू बताई। नहीं तो आवत है हम। नहीं आवा। तू न दगाड़ू अन्ना से मारा था ना, तोका आज हमहू कूटब। का बा भैया? हम एमू देखत हई, कहाँ मेहरारू लुगा में घुसरा रहा? ला चबिया, का जानी कहाँ मेहरारू लुगा में घुसरा रहा, बतावत हा। जा, उ मशीन बनवाए ले, उ बिगड़ी है, ओका मिस्त्री के लिया के आओ, पद्दन मिस्त्री का हुआँ पकड़ के तो। है वो मिस्त्री? हाँ। चला ठीक है। जा जल्दी जा, हमरे आवत तक सही कराए रहा, ठीक है, हम आवत ही। ठीक है। हाँ, जा जल्दी जा। छिनारी आज बोहनी ना भय को यार, दिमाग खराब है ये साला। एक मिला रहा साला, वो चली गए हाथे से हमरे। कहे दुपहरी में केउ आए, कहे बरे हमार कुछ माल पानी हाथे आए। केउ दिखातो नहीं बा यार। अरे, एक मिनट, बहुत बा यार, एक लहाई का सारे। ई सार मारे रे। वो ट्राई करते हैं, देखी तो। अरे, कौन आ गिरा है, देखी तो, देखी तो। आओ भाई बा। ए, ले चली का डॉक्टर वॉक्टर दिखाई का यार? अरे राम राम, ले चली उठाई तो। लड़किया दोपहर में सोवत रहे, दुआरो मोहार नाई बहारतेन, हमहिन गटक के मरे खो ससुर कही क्या बताई, कहाँ कहाँ हम करी, मिस्त्रियाना करी कि क्या करी? का हो काका पद्दू, जय राम। जय राम बेटवा, जय राम। का हाल बा? ठीक है भैया, कैसे चले? अरे पैरो चले, कहा तही खाली ओली यहाँ? हाँ, खाली थई भैया, तबे तो देखत हा दुआर मोहार बहारत ही। उहे नलको बनावे के रहा। अच्छा। कितना खर्चा लाग जाए? देखा बेटवा, बगैर नल खोले ओमे हम कुछ ना बतावे कितना खर्चा लागे का। पता लगा ओमे के ठीक है। कुछ वासल खराब होइ गया है या पाइप लीक होइ गया, कैसे बताई दे बगैर खोले? हाँ, हाँ, कम से कम दसन हत्था मारत करो, झटका मारत, सात पंजे ना देत। हाँ, तो बेटवा, फिर वह पाइपे लीक होए कतौ। पाइप लीक बा। हाँ। तो पाइप वाइप फिर नहीं लावे पड़े फिर तो। जब बनावे लायक होए तो वेल्डिंग करवा दीन जाए, हाँ। नहीं ले दे जाए, और का बताई भाई, अगर काम चलाहू रहे तब तो उहे बनवाई दे। प्रधान के स्टॉक में आया हो तो मंगवा लेबे ना। हाँ, ओका मंगवा ले फिर। हाँ। नलका समरसेबल वाले मिस्त्री घर आई गया भैया? ए, नहीं तो है। ए काका, हम उहे नलकवा खराब हुई गया, ओका बनावे के रहन। देखा भैया, इनके पहले बनाए दे आए यहाँ, हाँ। ओकरे बाद आपके यहाँ हम चला। ठीक है। तब वो कितना समय लागे करीब? भाई देखा, समय लागे, वहाँ मनई लागत है, दो तीन ठी लेबर लागत है। अच्छा, अच्छा। हाँ, पूरी पाइप निकाल देख ला, पानी बड़ी किल्लत ही है। ठीक है, पूरी पाइप निकाले के होई। हाँ, हाँ, वो तो बिना निकाले ना समझ। हाँ, अब इनके नल खोले, ओकरे बाद बनाए के तुरंते आपके यहाँ हम चले आओ। अच्छा, अच्छा। जैसे समय लागे। चला ठीक है, फिर हाँ। नहीं भैया के यहाँ बनाए आओ आप, और तब तक हम जाए तनी चंदिकन काम है, फिर लौटा आई। ठीक है बेटवा, हम हो लिया चलता यार, वो एरिया। अच्छा, चंदिकन चलिए। हाँ, हाँ। चले, हम जा तो चंदिकन है, ये लिया जाते। चला, ठीक है, चला। देखिए, ठीक है। ठीक है बेटवा, ठीक है, जा, हम बहुत जल्दी करब। नमस्कार। चला। ठीक है भैया। हाँ भाई, चला जाए। कहा रे चंदिकन चलबे तो कितनी देर लौटबे? ज्यादा लंबा काम थोड़ा ना है, मुश्किल से 10-15 मिनट रुकबे। अच्छा, चला, 10-15 मिनट बाद। हाँ, चला। चल भाई। चला जाए भाई। हाँ भाईवा, चला तो जाए। कहा तही चंदिकन बाद में चला जाए। तनी पैसा भुलाई गया है, चला चलता तनी घर हमरे। तनी पैसा ले ली, फिर चला चला तेरे साथ हुआ। तो कहाँ लंबे पड़े का घर? नहीं, नहीं, तनी दूर, 1 किलोमीटर बाटे। ठीक है। चला ले ली। चला। चला। बस भाईवा, बस, बस, पहुँच गए। जा भाईवा, फिर जल्दी ले ले, चला जा, जा। हाँ, हाँ, जा, भाई, लेके आवे, यहीं रहे, हाँ? हाँ, जाया ना। अरे, जाब ना कतो, जल्दी आओ, जल्दी आओ। A few moments later. का जानी कहाँ रह गए यार, 10 मिनट से देखत है। बताओ, हमका चंदिकन जाए बरे लेट होता है और अच्छा फंसाए दे हैं। चलो, कौनो बात ना है भाई। का भैया? हाँ भैया, आइए। आइए, आइए। आओ, चलिए फिर। चलता ही, रुका पहले। का बा भैया? ध्यान से देखे, आँखिया फाड़ के देखे, गड़िया अपने आ कि नाही। देखत है यार भैया, अपने गड़िया तो जौन हेरा रहे, जौन चोरा ले हेरा साला। उहे तो कहत है, कहो भाई, भाई, गड़िया कहाँ पाया? अरे राजू ने खरीदे यार, का? ई तो गड़िया खरीदे तो गड़िया हमार आ यार। अरे यार, अबे हमका 3-4 दिन भवा खरीदे, ने तो हकारी जात रहे साइकिल से, तीन चार दिन भाई हेरान हुए, नहीं हेराबो भाई। पूछ ले। जात रहे लइके, आ एक ठो साला लंडूस गिरा रहा रोडे पर, ओका देखे के चक्कर में हम सोचे कुछ भा है, और उ साला रहा चोर। और साला अरे तो भाई देख ले का, यही कलर के एक्के गाड़ी है यार। कलर के नाही यार, देख। नंबर पड़ा है बाबू, देख। सब कुछ पहचाना था यार। राजू ने क्यों तो हर गाड़ी में नंबर पड़ा रहत यार, का प्रूफ है तो गाड़ी है? याद है यार हमरे गाड़ी के नंबर। कमाल है यार, ये का राजू निकला है, हमका अच्छा फंसाए दिया यार। बताओ अबे हमका 3-4 दिन भवा हमका यार ये गाड़ी खरीदे। देखत है, टेप वो मारे रहे है, देखत है, या गिरा रहे आलू खेते में लइके। ठीक है, मतलब रुक जा यार, हमका वो लौंडा ना फंसाए दे। बुलावा ओका फोन करके। फोन करके बुलाई थे, रुक जा। हेलो। अरे अंकित भैया नमस्कार। भैया नमस्कार, का हाल चाल है? ठीक है, हो ठीक है। हाँ, गड़िया ठीक ठाक चलती है, कहत ही। हाँ भैया बोला। अरे एक ठे ग्राहक और रहन यार, गड़िया उनका जरूरत रही। ठीक है। तो उनके पास एक ठे गाड़ी है, ओका बेच के वो दूसर गाड़ी लेवइया है, तो का वही मिल जावे का? गाड़ी तो हमारे स्टॉक में नहीं बा भैया यार। अच्छा है, कोनो गड़िया देख लेते हैं यार, मान ले 1-2 दिन बाद दे दे। हाँ, कैसे की थी? तो हम यही चंदिकन जात रहे, चंदिकन वाले रोडवा पे तनी चला उठे 5 मिनट खातिर, तो डायरेक्ट बात करवाए दी। यार भैया, वही तुम करो जात रहे, तैयार रहे एकदम हम। अरे तैयार है, 5 मिनट काम रहन जानता, ग्राहक है निकल गई है, फिर मिली है ना। ठीक है। अब फिर चलिए कपड़ा बदली फिर से यार, क्या बताई। चल आवा, 5 मिनट काम आटे, पहले बताओ क्या है यार तुमका? अरे अब भाई ऐसे मिली नहीं गए हमका अचानक में रास्ता में तो का करी? चला ठीक है, फिर हमको मिला ओथा पे। हाँ, तिराहा पे मिला वहीं हमका आइके। अच्छा, अच्छा, चला ठीक है, आवा तिरा। हाँ, थोड़ा जल्दी करा, हमका तो जाके लेट होता है। हाँ, हाँ, ठीक है, तिराहा पे आवा, वहीं पहुँचत ही हैं। ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक। रुक जा, फोन की नहीं, हमका तो लागत है सारू टोपी बाजे निकरिए का। तिराहा उराहा नाही, दूसरे एरिया में ना चलब, यहीं ठई बुलावे, यहीं आए सार। अपन गर्जी है, जहाँ कहता है वहीं चला, चला। सार मिल जाए ना। चला, चला, उनका आज चले पड़बे करे, तबे मुँह के मारब तबे उनका। क्लियर होए। चला। चला, चला। चला। का बताई यार, गाड़ी बैठ ले, चला चली ना। ये तो टेंशन मोड़ ली। अरे डरा जिन, भाग ना जाब लाइक भैया। कहाँ लग जाबे यार? बैठा। बैठ गया है ना? हाँ, हाँ, चला। चलो ठीक है। आराम से चले बाबू। हाँ, हाँ, आराम से चलते हैं। पानी वानी बरसा रहा का है ना पीछे? और का? साला इतनी देर से खड़ा हो गया है यार, दिमाग खराब कर दिया सबे। अब तो हमका इमरजेंसी रहा नहीं, 10 मिनट लगा दे साला। गजब गजब मौके धोखा होत। अरे कौनो साला वैल्यू नहीं बाटा एक पैसा के। दिमाग खराब हो गया। क्या नहीं है भैया, नहीं, उतरा। उतरा। क्या नहीं तो अपन समझा भाई। कब है? बस मुड़ी मार। और राजू नहीं ओए, गिरा रहे, ना खा ले ना, साले नहीं के हमका मार के हमार गाड़ी छोड़ के भागा तू। कब भाई, कब भैया? कब? भैया? हे भैया। पारा साले। इतो सरवा साइकिलिया के दाम चोरा के ले जात रहा, हम पकड़े रहे हम। 20,000 हमरो चूना लगाए आप। अरे यार, ई सरवा दाम चोर चंडाल बा, यार, साले से पैसा ले, यार, पैसा, पैसे ले। ऐसे फंसो यार, तुमका लाइके। यार, गाड़ी आटे का चुनौटी में भर के रखी, हम लेके जात रहे चंदिकन दर्शन करे। हम तुम्हार खबर बुलाए आई हैं यार। अरे तो यार, हमका का करिए भाई, ए साला, ये रोज करा देता धंधा बा। साला। अरे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे। अरे नहीं के। सारे के ही पेड़ों में बांध के टांग दीन जा। भाव तो गाड़ी मिल गया है ना? गाड़ी मिल गया साले। गाड़ी मिल गया साले, हमारे मिल गया है, और सबका तो यही तीरा करत होबे। पहले पैसा, पहले पैसा दे इनका, पैसा दे पहले। पैसा खर्चा हो गया भाई। हम एक सब ना जानी, ना तू ना जा। हम तो ही कहत रहे, चला जाइए। एक सारे के नंगा के हम टांग दीन जा। पेड़वा पे ना? हाँ साले। तो कहाँ? भैया इज्जत मत लीजिए। दूसरे गाड़ी चलाती है तो ना जाती है, हाँ, हाँ? चाहिए हमका पैसा चाहिए बस। अब बाप पे गाड़ी मिल जाए तो सब मारे, नहीं भागे पैसा मिल जाए तब हम इनका और मारब। पहले उठ बैठ, कान पकड़ के उठ बैठ, उठ बैठ। साला चोर। पूरा बैठ, खड़ा हो। कसाई कैदे मुर्गा बने साली। और आज के बाद चोरी करबे? न कर। चल निकल, निकल यहाँ से निकल। नहीं निकारा जिन यार, अबे हमार 25,000 फंसी है, इनका कैसे भेजा था? मोबाइल निकारा, तो स्कैनर ले। तू दोनों जने समझा, चला भाई, वाह। गाड़ी मिली है, आवा चली। जात है। पैसा डाला। पैसा ना और आया। नाम फोन करा भाई, 100 नंबर भाई, आवा चली, अपन समझिए। खर्चा हो गया। कुछ ना, कुछ ना जानी, तो हमका पैसा चाहिए बस। ले ले भाई, बाद में ले ले। अरे बाद में तोका कहाँ हेरे जाबे यार, अब तो चला, चला, चला। लागे। नंबर है ना? गाड़ी मिली गए नो। चला। भाई, चला, चला। मारा था, गिरा के मारा। हमका हमें पैसा चाहिए बस। भाई, फंसा दे हमका इहाँ ना। अरे हमका फंसा दी नहीं, आप थोड़ा संपर्क का बन गया यार। अरे तो यार, संपर्क बताओ, आज तो हम कूट उठा वही तोहरे चक्कर में। ये बताओ, हमारा पैसो कब मिले? ले ले। कब मिले? ले ले। अरे कब मिले? ले ले, ले ले, क्या कब मिले? एक महीना बाद ले ले। ले ले भाई। एक महीना बाद ना, तोका 24 घंटा का समय देते। चला ठीक है। 24 घंटा में हमारा पैसा मिल जाए के चाहिए। कोशिश करब। ठीक है ना? और ना नंबर तो है ही है, और घरो देखे ही है। चलो ठीक। ठीक है ना? ठीक। जा। अरे मूड खराब कर दिया। 24 घंटा, 24 घंटा में नहीं, हम 12 घंटा में परदेसवे छोड़ देब। ना घंटा ले लिए। निकल अंकित, देखा जाए।